नमस्कार, प्रणाम। मैं हूं पवन गोस्वामी और ये फोटो देख के आप पहचान गए होई कि कौन फोटो आय, हम का कहे वाले हैं। ई होए एक विशेष प्रकार के बर्फ। हमरे लोगन समय मा ई सबसे महंगी बर्फ होत रही। कौन मेर के होत रही? पहले नंबर पर संतरी रंग के चीनी पानी का जमाई के बर्फ बनावा जात रहा, वह आवत रही, वह मिलत रहा हमें लोगन का एक डंडी मा लगा। दूसरे नंबर पर आए बर्फ, वाके नाम कुछ विशेष प्रकार के रहा, एक लंबी पन्नी मा भर के मिलत रहा। थोड़ा महंगा होत रहा, लेकिन वहके खाए के स्वाद कुछ और रहा। तीसरे नंबर पर आए दूध मलाई वाली बर्फ, जेका खरीदे के लिए एक नहीं 10 बार सोचे के परत रहा। वो महंगा बर्फ रहा, वहका खाए के लिए अतना पैसा नहीं मिलत रहा। खैर, तब तो बर्फ पैसा से मिलते नहीं रहा, अनाज दे के खरीदा जात रहा। गेहूं कटावा जाए, दवावा जाए, वहके बाद घरे आवत रहा अनाज। वह अनाज में है जौन दूबर पातर होत रहा, सबसे कमजोर, कुपोषित, जेका पोलिया मारे रहत रहा, वही हमरे लोगन हिस्सा मा आवत रहे, वह सीला बटोरी के रखा जात रहा। एक दुई बोरी गेहूं इकट्ठा होइ जाए, वहका अलगे रखे दीन जाए, 2-3 महीना बर्फ खाए खातिर। फिर उ दुई बोरी गेहूं में यहाँ समझ लियो कि एकदम लॉटरी लाग गए हमार लोगन के। जैसे दोपहरिया में यहाँ पों पों बजावे बर्फ वाला, बस तैसे रुपया पैसा की जरूरत नहीं, वह भर लियो एक ओंड़िया नोइया में यहाँ, बस पहुँच जाओ लेके बर्फ आने। ओड़िया नोइया छोड़ो, एक एक ठोरे मौनी बनाई जात रही, वह मौनी में यहाँ रखा जात रहा, वह गेहूं, कि मौनी भर के बर्फ, मौनी भर के गेहूं, और वह मौनी भर में यहाँ कई ठोरे बर्फ मिली, पाँच मिली, छह मिली, सात मिली। और वही बजट में यहाँ वह मलाई वाला बर्फ खरीदा जात रहा हम लोग। बड़े सुहावने दिन रहे वो, बहुत सुकून भरा जिंदगी रहा, सुकून भरा दिन रहा। महंगा आइसक्रीम, अब महंगा आइसक्रीम अब कोई नहीं दे पाता है, क्योंकि इनका खाए से पहले अब सोचे के पड़त है कि फायदा से ज्यादा अब नुकसान ज्यादा है। यही लिए आज के समय में कोई महंगा आइसक्रीम भी नहीं खरीदत है। दांत मा ठंडा पानी लगे लागत है। बच्चे जब बच्चे रहत हैं, वे बहुत ज्यादा बर्फ एका ठंडा खात हैं, उनका सब कुछ तो हजम होइ जात है, लेकिन उम्र बढ़े के साथ साथ सब कुछ सोचे का परत है। तो वो जमाना चले गए पहले वाले कि का हम लोग कौन मेरा के बर्फ खावा जात रहा। बर्फ आई जाए बिकाए तो जान लियो बिल्कुल स्वर्ग आइगा, स्वर्ग मिलेगा हमें लोगन के यहाँ। वो दिन याद करे के है अपने बचपन वाला, अपने जीवन के, जौन दोपहरिया में यहाँ रोज भौं भौं बजौते आए जात रहा एक बर्फ वाला। तो कैसा लागी बीते समय की कहानी? अगर अच्छा लागे तो अपने दोस्तन मा शेयर जरूर करो। जय अवधी।